हे मुत्तन, हे मुत्तन। का भैया, पहले ही? कहा था कि जब नौकरी न मिली जवानी मा, तो कूद परब प्रधानी मा। अब हम पढ़त पढ़त गएन है, हमार जीव भर गवा। अब पढ़ लिख भएन है, आय? अब चलित है, देखित है कि उनसे हम ना होई तो उनसे गोबरे बाबू से नहीं कहबई कि अब की हमरे प्रधानी लड़ जाई तो जीत जाब कि ना जीतब, आय? ठीक है? ठीक है, लेकिन तू उमरिया है तड़े, उ प्रधनिया लड़े वाला? क्या कहे? तहार? अरे हियाँ ई बताओ, जब 70-80 साल के लोग लड़ सकत हैं प्रधानी और इलेक्शन, तब हम ना लड़ पाइबे? हमहू लड़ब और लड़के ओकरे बाद हम जीत जाब। तब सभे जानतो हमरो नाम के आगे कहिहैं कि फलाने बाबू जिंदाबाद, फलाने बाबू जिंदाबाद। अबे साले। हाँ? हाँ। चलो हम ना एक चक्कर उनसे कहा ना, उनके अपने गोबरे काका से नहीं ना पूछ ली कि भैया जितबे, हम प्रधनिया लड़ जाई तो हम जीत जाब कि ना जीतब? हाँ, चलो तब उनके घरे तब फिर पूछ ले, तब खड़ा हो जाई हम। भैया पाए लागी। अरे, खुश रहा, खुश रहा। और गोबरे काका का हाल चाल है? बस आशीर्वाद। और बढ़िया है? हाँ, ठीक है। तुझसे एक ठो तनी राय ले रहा बाबू। का बताओ? सोचित है कि अब की ना हो तो हम लाओ वो कुछ चाहे धैकी विधैकी, चाहे हम प्रधानी कोनो चीज लड़ जाई, खड़ा जाई, हम जीत जाबे। अरे, बहुत उच्च विचार है तहार। तू प्रधानी लड़ो, विधायकी उधायकी नहीं, प्रधानी लड़ो। अब हमरे अपने यहाँ से, अपने ही चाहे लड़ो, चाहे गोंडा, बहराइच, बस्ती, पचपेड़वा, बलरामपुर, अच्छा, कहूँ से लड़ जाओ, तो जीता। जीत जा। अरे एकदम जीता। जीत जाता। तू का बताई, वो सब हमरे गाँव के जे है नहीं, ते सब कहते कि तू काहे के लड़त हो प्रधानी, का करे लड़े जात हो, का करे तू विधायकी लड़े जाके, तू का तोरे घरे वाले ना वोट दे हैं। अरे ऐसा बात कुछ ना है। हमरे घर वाले ना दे हैं तो का होई? हमरे गाँव वाले, हमरे जिलवा जवारो वाले तो दे हैं हमें वोटवा कि ना दे हैं? हाँ? अरे तुका तो वटवा ना भर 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 गिरी तोहरे ऊपर। अच्छा, अच्छा। हाँ। यही नहु कहते हैं, कि मुत्तनो कहते हैं कि जितना एकरे वहरियन एरिया के नहीं, बलरामपुरी संभाल ली, गोंडा वालन का तू कह दिहो, अब आओ जोन है दो चार जिला का हम कह लियो, बस जीत जाबे, ठीक है? अरे जाओ, जाओ तू, जाओ तू जीता है एकदम से पहले ही। अब एका जान लियो कि हम जीत गए नी, तो तोहार कोटा पक्का है, राशन बांटे के हम तुही जिम्मेदारी दे अब। अरे अब काका के न देबे तो केहका देबे? हाँ, अब एकर तुका हम जितना चकरुअट, लीख, सड़क, खड़ंजा जितना रही, सब हम इनका दे देब ठेका, ठीक है? इनहू कमाए, तुहू कमाओ, हमहू कमावे, हैं? जीत जा। बिल्कुल, तू जीता है एकदम। अच्छा? जीता। जीत जा? जीत जाबो। ठीक है। अरे सर, तू घर कोटा पाया तो ठीक है। काका, ई बताओ, तो वटवा तू हमें देवइबो? अरे, पहले ही प्रधान, प्रधान, वटवा तो तुका हम देवाइन देबे, लेकिन कुछ रुपया पैसा, रुपया पैसा कुछ खर्च करबो? रुपया पैसा तो तुका बताई, तो ऐसे बोरे बोरा भर के रुपया, तू जवन कहबो, जहाँ कहबो, तहाँ हम पहुँचाए देब। तू जाओ, आज से हमरे लिए प्रधान होइ गयो, पेलई प्रधान। लेकिन एक चीजिया बताओ, रुपया तू पैसे पहले मांगे लेत हो और रुपया ले लेबो तो फिर जीत गए हम, मान लो होइ गए कुछ, तब तू कमवा न कराइब, तो हर कौन में या तो कमवा करा लियो या तो हमसे जीते पहले नगद नारायण ले लियो। मान लो तुझसे पैसवा ना ली, तो तू हार जाओ बे, तब तुम ना कमोए रही, ना तुम्हारा प्रधानिये नहीं, तब और का? मने हम हारी उसे की बिना पैसा कुछ ना होत है भैया। हाँ। ठीक है, और का, जाइत हम और दुइ चार गाँव पूछ ली, ओकरे बाद में हम जीतन तुका एक बोरा, दुइ बोरा रुपया हम भेजवा देते हैं। भेजवाओ, जल्दी भेजवाओ, भेजवाओ। ये ससुरो प्रधानी लड़े आए हैं। अरे तुका घरो कोटवा ना मिली, प्रधानी लड़ी। हमें का करे, हमें पैसा कमाए के है, हम पैसा कमाबे। अरे बौड़ाहू प्रधानी लड़ी, पाई जाए घर कोटवा तो कहीं गाँव में का हो। इलाका में के इनका जानत है?